आज हम कम अच्छी लागत है का? फिल्टरवा लगा ली तो अच्छी लागी। चली कोनो गोड़ डाई, खेतवा गा होई बरख, मूंगी ऊंगी बोआई देई। अरे राम रे राम, का बताई, मेहरारू से तो हम उबियाई गए। सुबेर भा नहीं कि मोबाइल ले ली, खाली इंस्टाग्राम, फेसबुक रील बनाई। बतावा ला, दिन भर हम खेते में मर जाई थी, तो मेहरारू के वीडियो बनावे के कहि दे। का अम्मा, तू सुबेरे से मरत यहा, बतावा, काम पे काम करत यहा, उ 12 बजे सोई के उठत है, ओका कुछ समझौतू नहीं, सुबेर भा नहीं कि मोबाइल में फेसबुक, रील, इंस्टाग्राम यही में जुटत है। का करी बेटवा, जैसे तू अपने पसंद के लाए है, वैसे काम करत है, कही थी तो मुँह फुलाए लेत है, ओसे बढ़िया है अपने कइला। का रे, तोरे समझ में नहीं आवत? बुढ़ापा परेशान बा तो मोबाइल चलावत है। हाँ, जात ही खेते, आ कौन गोड़े के बा? ध्यान रखे, पानी जरूर लइके आए। देखत है कितनी दुपहरिया है। दे देहिया में गरमी का लेसी राजा जी, एगो घरे लगावा दीना एसी राजा जी। जात ही दुलहिन हम बनावे गुरम्मा, और भैया के पानी उनी पिए के दई आऊ, आए के तनी झाड़ू वाड़ू मार लेहू दुआरे। ठीक है, नहीं आए को वीडियो भी सही से बनाई ली, का जनी कितना काम रहा था। साढ़ू गए। होठवा तोहार जैसे भोर के किरनिया, अखिया में प्यार के समाइल बा दुनिया। जियो। बिंदिया बुझाला ऐसे जैसे चान सजले बाड़े। भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बाड़े। भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले। अरे जिया करेजा, काश तू पहिले बड़ी होतू, तू हमार होतू। आज नहीं कहाँ से मुँह बकरी हमरे किस्मत में आई है। ये सब मेहरारू है। भगवान बड़ी फुर्सत से। एक हमार यहाँ जौन मुँह बकरी है, वही फैक्ट्री की यार, प्रोडक्ट साला चेंज कैसे है, हमें समझ नहीं आवत। काश तू हमार होतू सढ़ुआइन, लेकिन साढ़ू के हमरे मजा है, लेकिन साढ़ू में बात नहीं है। देख ले तुम्हें बोल कर। बिंदिया बुझाला ऐसे जैसे चान सजले बाड़े। भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले। अरे, तू कब आया? अबे, अबे मैं गिरते ही। सढ़ुआइन, बहुत मस्त भारत। अरे जीजा, बैठा, चला पानी वानी पी लिया। अरे पानी वानी पीते रहा, सढ़ुआइन बतावा, का लगावत, बहुत गोरात है आजकल। का जीजा, तू मजाक उजाक करत है? आओ पहले चलो पानी पी लिया। अरे सढ़ुआइन, कसम से एकदम पटाखा लागत है। चला पनिया पी ला जीजा। चला बैठा जा, पानी वानी पियत रहा जी। ठीक बा, आपन बतावा। अपनो ठीक है जीजा, दीदी बताओ हाल चाल के। अरे दीदी के छोड़ा, तू ठीक है, इतने बहुत है, दीदी उदी के यहाँ पीछे पड़ा रहा। ई बतावा, नेउतवा हमरे क्या नहीं आई? अरे जीजा, का बताई जी, हम साढ़ू मार लई जाते हैं कतौ। अरे उनका मारा गोली, चला तू हमरे साथे, तुका सगल घुमाउब टहराउब, जौन खाबू तौन खवाउब। चलबू? का का खउबिया जीजा? अरे सढ़ुआइन, तू जौन कहबू, चाउमीन, बर्गर, टिकिया, पिज्जा उज्जा, जहाँ जौन खाबू, तोहरे बरे सब कुछ, खेत गहने सब धई देब। सही है जीजा, चाउमीन तो बहुते पसंद है हमका। अरे चाउमीनिया हमहू के बहुत पसंद है। और का का पसंद है तुका? फुल्की बहुत पसंद है। अरे फुल्की तो हम रोज खाई थे, हमका बहुत मजा आवत फुल्की खाए में। और का पसंद है? और टिकिया पसंद है। अरे टिकिया तो बिना भे खाए के उते रही, लेकिन हम सोचे पता नहीं वहाँ कि ना हुआ, फिर लेके नहीं आए। और बर्गरो पसंद है। बर्गर? हाँ। बर्गर बिना खाए तो हमारे रहाइश नहीं होत। खाना एक टाइम कम खाई, लेकिन बर्गर रोज खाई थी। लइके आवे के रहन जीजा। अरे का बताई, के लगे सारे के आधा बर्गर रहा, वही में आधा हमहिन खाए के चला आए। हम सोचे बहन लई जात बेइज्जती होई, सढ़ुआइन हमरे नाराज हुई है कि आधा बर्गर लाए, ये बरे नहीं लावा, नहीं तो का हम तोहरे बरे भला न लाइत, यहाँ जीव छिड़कत ही तोहरे पर। सुबेरे साला कौन गोड़े में एकदम परेशान होइ गए, साला पसीना पसीना होइ गई, हरामखोर पानी लइके नहीं आइस, बता। हाँ? केके साइकिल ही है? ई सार रोज पहुँचा रहत, ऐसे तो हम पगलाए गए सार। ई रोज छुछुआत पहुँचा रही ससुर सढ़ुआइन सढ़ुआइन, और देखा कितना सट के बैठा, रुका त ससुर को बताई। ई सार, साढ़ू भाई जय राम। साढ़ू भाई जय राम। जय राम भैया, जय राम। का हो? कबहीं से आके बैठा ही है, रहता ही पता ही नहीं रही। और चला, और चला, हम बैठा। और हम कहाँ खेते करे का? और बताओ साढ़ू भाई। ठीक है, अपन बताओ। ठीक है, ई कैसे रोज पहुँचे रहत है? अरे वो बात का है, दरअसल एक जने के बकरी देख कह रहे हैं, वो बकरिया ले आए रहे। अच्छा। हाँ, तो तब बकरिया लेके ऐसे चला जाए कर है? अरे हम कहीं चली साढ़ू से मिल ली, पता ला के अबे उते ही बस 2 मिनट बाद देखे तो रहा नहीं था। तो बकरिया मिल गए? बकरिया नहीं मिली, जहाँ चरावे, कल फिर आओ। कहे के मतलब कल फिर आओ तू? अब देखा ना मिले फिर आओ। अच्छा। तोहार कुछ नियत हमका अच्छी नहीं लागती है साढ़ू भाई। का भा नियत हमरे? कुछ बचा कहे? नहीं, नहीं, कुछ भा नहीं, ऐसे मतलब कहत रहे। अरे, तोका तो भूल गए रे। का रे, तोका तो हम पानी लावे कहे रहे। तो हियाँ जीजा के लगे बैठ के तो बतियात, हाँ? पता पूरी दोपहरिया में हम मरी गए, आ तो हियाँ जीजा, जीजा कह के बतिया, भाग, भाग घरे में जा, उठ, जा घरे में। अरे, जा। हरामखोर। एमू लगा तू, एमू आवा। यही लिए कहत है कि तोहार नियत कुछ हमका अच्छी नहीं लागत है। नहीं, सढ़ुआइन के दरअसल का भा रहा ना। हाँ। दांतों में दाना निकल, देखत रही, दाना कैसे निकल आया है? हमको लागत कुछ रोग वोग होई गया, का होई लखत रहे। अच्छा, तू का इतना बड़ा आदमी बैठा है, नहीं देखा, सढ़ुआइनी के हाथे में दाना दिखाए गया? हाँ? अरे, जनता है यार। चला साढ़ू भाई, अच्छा बतावा। सब ठीक है। अब सुने रहे कि सढ़ुआइन के निचकान। हाँ, 10वाँ चलत है। हाँ, अहाँ ठीक ठाक? हाँ, एकदम। अरे ले उते एक आध दिन घुमाई जाते, काफी दिन हमहू होई के देखे। देखा, तू तो सढ़ुआइन नहीं लेके आवते, हम लेके चला आई। अरे तो हम नहीं ले आए तो तू तो अब मैं कहा थी, हमका छोट बहन खिया पानी न पिए के चाही, बरे उबे नहीं करती। अच्छा, चला फिर हमका तो पिए के चाहिए, हम चला आउब। चला आया। चला, लेकिन बाकी रहिए ना घर में। काहे? अब 10वाँ निचकान है तो अस्पताल में रहिए ना। अरे तो हीन लेके चला आवा, बहिनी खिया रही है, बहिन सेवा करी उनके। वही बतिया है ना, हाँ? पानी न पिए। हमहू रहब तो हमहू देखे ताके रह। नाही, उ नैहरे जाई। देखा सारे, देखा कैसे बोलता है। अपने मेहरारू को दाई देखा, दूसरे के मेहरारू को लगे सट के देख। कुछ कहा का? नाही साहब, का कहबे हम तुका? ऐसा हम चलत ही। पानी वानी पिया कि नहीं? हाँ, पानी वानी पिए, सढ़ुआइन पियाई। अब हमका चलाए दे, नहीं तो बकरिया लेके आई, चली लेके चला जाई। चली फिर। सट के बैठा रहा, पानी का। चली फिर। बैठा, कहाँ जाबे? बताए के जाके लेके उबे कि नहीं सढ़ुआइन? अब भैया बताए तो यार। कहाँ है? अब कभो मौका लागी तो आओ, नेवता हकार कुछ करत भाई। अरे नेवता हकार का, यही में उनका परेशानी बा। हियाँ लइके अउबा तो बहिन रही एक ठी, उनका देखत रही, मान ला, हाँ, पेट सेट पिराए। हियाँ ले अउबा तो उहो देखभाल करी, और बहुत याद करत है, कहत है कि दीदी हमरे। सढ़ुआइन? हाँ। तो एक काम करी ना, सढ़ुआइन बाहर ना जाई। सर के लगा इस दिमाग, पक्का छिनरा बा सारे। अरे इनका कहाँ ले जाबा? अरे बहुत काम है, बिना मूंगी बोए ही न कुछ नहीं, पिपरमिंटो लगावे के है। दिन भर हम खेते में परेशान रही, देखा हरामखोर पानी लेके हमका नहीं गए, पूरा दिन परेशान भाई, 4 से 5 कोन गोड़े, और कहे रहे कि एका लेके आया। अरे काम उम ना करत हो ना, हमरे खियाँ भेज देन, काम सिखाए देब। नहीं, नहीं, ठीक है। अरे हमरे खियाँ बढ़िया काम। नहीं तू सढ़ुआइन के हियाँ लेके चलावा, बहुत अच्छे से देखभाल, देखा दुई जने देखभाल करब, ओनहु देखिहैं, हमहू रहब, कौनो दिक्कत उनका होई ना, और नजदीकी अस्पताल बा, जब मन करी तब बुलाए जाब उनका अस्पताल। अस्पताल कौनो दिक्कत सोचे होई। तही नैहरवा पठाई दी, वहीं महतारी तारी बढ़िया देख रेख करिहैं। बहुत होशियार बा सारे। चला ठीक बा, जैसे सोचे। हाँ, चली फिर। चला। अब देखा, आज ना मिली तो कल फिर आउबे। फिर कल आउबे? अब बकरिया ना मिली फिर ले आउबे। ऐसे लइके चला जाया। चला ठीक है, जैसे। देखा, बुरा न लागे साढ़ू भाई, रोज रोज केहू के घरे जाबे तो इज्जत ना रही। अरे वो आवे के मन नहीं रहा, लेकिन अब ऐसे गए सढ़ुआइन को हाँ। देखानी है, देखा, तनी के घरे में सढ़ुआइनियों को तकलीफ ही है। जा, जा। हाँ, चलत है भैया। जा। जय राम भैया। जा, जय राम। जा सारे छिनरा, जा। पक्का छिनरा। जय। जय। अरे एक दिन दिखाए जाते हैं। ए, बंद है का?